प्रधान, ए प्रधान। हाँ सर। हाँ, नमस्कार। हाँ सर। हाँ, हाँ, काम हो गया सर। ठीक, हाँ सर, प्रोजेक्ट चल रहा है। हाँ, हाँ। हाँ, लेबर लगे हैं। हाँ, जल्दी से जल्दी फाइनल होइ जाए एकदम। एकदम वीआईपी बनवावत है साहब ना। हाँ, हाँ, एकदम टाइल्स उलिस लगवा, एकदम स्याँप प्लास्टर करा दे, एकदम रंगाई रंगाई दिहे कि पूरे ब्लॉक में हमरे आंगनबाड़ी दिखाए। हाँ साहब, हाँ, हाँ, कोटा भवन एकदम, एकदम साहब, बहुत बढ़िया पेंटिंग कराए देत है, एकदम छायादार। ठीक साहब, ठीक, नमस्ते। का मुंशी? ये घरे गहूँ ते माँगे हाथ गन शौचालय और आवास। केकर केकर लिखे है? ये लिखे है। लोकई क शौचालय, तिलकू क आवास, घुरहू क आवास, चोट्टा क शौचालय, मोटा के शौचालय। हाँ। Hand pipe repairing. ये बतावा, ये घुरहुआ वोट दिहे रहा? नाही दिहे, नाहीं रहे। तब का ओकर लिख दिहे? आए रहा, कहा लिख ले, हम लिख ले रहे, गए रहे कोरखिए। मोटवा? मोटवा वोट दिहे रहा? हाँ, उ दिहे रहा। लोकई के ना मिले रहा वोट? नाही, एकर माई नाहीं दिहे रहे। तू राजू अबे राजनीति करे ना जनता। एकर काट देना, जाना? एकर जब ई वोट नाहीं दिहे रहा, एकर जिन लिखे ना। चला, ठीक बा। जवन जवन नाहीं वोट दिहे हैं, इन्हन गिन के देखा, जावा करा, जाना? अगर पूछे प्रधान कहाँ है, तो कह दिए प्रधान ब्लॉक पे रोज जाए के पड़त है, मीटिंग होत है, जितना फाइल चाहे रहत है, जितना कुल काम रहत है, आवास है, शौचालय है, बहुत बड़ा काम बा ना, पूरा ग्राम सभा क काम देखे में बड़ी समस्या बा। और सबके नाव लिख लेवा करा। हैं? और खर्चा बर्चा ले लेवा करा। और लियाए के जवन वोट दिहे रहे, उन्हनई के नाव लिखा करा, बाकी कुल लिया घर के चाप के काट देवा करा। एकदम काट दे। हाँ, एकदम काट देवा की है। और जवन वोट नाय दिहेन, उन्हन के एकदम काम नाय करे के बा। ठीक बा। जितना वोट दिहे हैं, उन्हन के चाप चाप कुल खाए हैं, इतना खर्चा भवा जवन। ई इन्हन पैसे वैसे लिहे रहा? हाँ, देहे रहेन। देहे हैं खर्चा बर्चा? चला ठीक, ओकर दे दी हम प्रधान के। चला ठीक बा। नमस्ते, नमस्ते। हाँ। बतावा। हमरे बाबू के गोड़ो टूट गया, भागे में दिक्कत होता है। तो हरे तो हाँ, उनकर गोड़ो टूट गया, भागे में दिक्कत होत, तो उनका ले जाके हॉस्पिटल में भर्ती करावा। बतावा। कौन माँ पैसे दिए रहे? शौचालय नाहीं आए, शौचालय नाहीं आए। अरे तो शौचालय आए, गड़िए के मंगवाना लगा है, जब ऐसे में ना पैसा आवत है तो कैसे मिले शौचालय के पैसे? जब आए तो पैसा आ जाए तोहरे खाता में, जाना? हाँ। हाँ, अपने बाबू से कह दिए। ठीक बा। हाँ, तब हम जाए ब्लॉक पे। का करबा बैठ के? जा हम अपन जाए देखी मीटिंग है। प्रधान जी नमस्ते। नमस्कार, नमस्कार। का हो घुरहू? हाँ। का हाल बा? ठीक बा। केस बहुत कहरत बाटे। अरे चला हमरे की पंचायत कइ दे प्रधान जी। का भा हो? पतोहिया हमें बहुत मारे बा। हाँ? हाँ। ज्यादा चापे बा? और का? बैठ जे, बैठ जे, बैठ जे, बैठ जे। का पतोहिया से भिड़ गे रहा? अरे, वैसे बोलत रहे, धधड़का याद है, लतियावेला। हाँ। ज्यादा चाप दिहे का को खो खो में? हाँ। अरे, तो बुढ़ाई दाएं, उहउ आए रहे हमरे लगे, वो रहन दे आए रहे। काहे हम लेके गए खाना, हमार बाँह पकड़ खींचत रहा। आपा है, सहूर से रहा, ना मार के तोहार दाँतवा सतवा जौन तू एखे बचब, उहो तोड़ देई। बुढ़ाई दाएं रे, सहूर से रहा, ना जीव मानत बा बे। लतिया है बाटे प्रधान जी, कुछ करा। चला, चला अब्बे हम आइत संझा के। हाँ। समझाइ देइत है। हाँ। तुहूँ रे सहूर से रहा, बुढ़ाई गया, अब इतना खियाल करा, बुढ़ाई ना छिनरपन करबे त मारे न पतोहिया। चला ठीक बा। हर पतो थोरो गड़बड़ होत हिन। हाँ, चला संझा के हम आउब। ठीक बा। और ओका समझाइ देबे। ठीक। हाँ। चली तब? चला। नमस्ते प्रधान। नमस्ते, नमस्ते। तो इनका धइक चापे बा। प्रधान उनने का करी है? बुढ़ाई दाई तैयारी करत हैं। पतोहे के चक्कर में तो पिटाबे करिहैं। पतोहियो तो एकर देहे रहे। एकरे घरा भर वाले एक्कौ नाहीं देहे रहे। एक्कौ नाहीं देहे रहे? नहीं। चल तो ठीक बा, संझक बवाल कई के आनी से 10-20 हजार। नाहीं तो कह दी तो इनका बुलवाई पुलिस, ले जाए कह दे साहब इनका मार के पिछवड़वा लाल कइ दे। ये ना हगी में पाँव सोझे से। हाँ, जवन बैंक आके मिली कहे से कि हगे में हमरे बाप गोड़ टूट गए, वही हाल ना हो जाए। हाँ, तो ऐसे 420 कह के तो कमाए इनके, वरना 420 के इज्जत कैसे कमाई जाए? देखा था, पैसा ना बे, मोजा ना खरीदी। हमहू तो ना देखा, हमहू तो ना मोजा पहने है। हाँ, तो अब कौनो ओर से आवे तो तोहका त कहे जाए, सर्वे कइ ले, जेका आवास चाहे, शौचालय चाहे, कुछ पैसे कौड़ी ले लेवा करा आवासे वाले से, शौचालय वाले से कुछ खर्चा बर्चा नहीं करे, देखत। कहो प्रधान। का हो मुंशी? प्रधान होए के बाद अब फुर्ती खाबे? अरे दराजू, जब नाय कौनो ओर से आवत बे, तो सुरतिये खाए के परत बे। माल साल आवे लागत तो चलत रच के सुपारी उपारी, दारू सारू सुनाए आवत, बड़ी कंगाली चलत जाना, एकदम सुरती से काम चलावे परत। वो आज तो चार ठे दुआरे मनई आवत रही ना, कहता सुपारी खियाई दे, चाय खियाई दे। अरे जब राजू बतबन की है तो काव खियाई दे। प्रधान नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हो दादा? हाँ। बैठे। कैसे चला? अरे, तोहरा पतोहिया मारे का जान बहुत था, ए पावत था। हमार पतोहिया हमार बहुत सेवा करत है। अच्छा। अरे, ना तैयारी करत हैं। ए ना, ऑफिस तैयारी करत हन, वही करत रहन। बुढ़ा आई जाए का, राव प्रधान, तू मजा करत है, अब आईएएस वाली तैयारी करब। एक बात कहत रहे। बतावा। पतोहिए के हमरे आवासवा ना आया है। अरे मिल जाए, आधारवा कहे रहे लिया आया। आधारवा। आधारवा ला। सुरती है, खाए में आफत बे। का भा प्रधान? सुंदर बा। केस फोटो ये इतना ध्यान से देखता हमरे पतोहिए के? का हो? केस फोटो ये इतना ध्यान देता पतोहिए के? नाही, अधरवा में ये नउवो उवो पढ़त रहे। अच्छा। नंबर देखत रहन, अधरवा के नंबर। नंबरो उम्बरो देखत रहे, हमके का लिखा बे हम नंबर। कहे जिभिये एक हाथ निकाल रहा। नाही यार, वैसे नहीं, मुँह झुरवान जात रहा है, सुरती खाए के नाते। अच्छा। असल में एक साल में बरसक करत है ना, तब जिभिये खोलते ना जल्दी। बिल्कुल बताओ चीज है। तब जवन करत है, बताए देत है। नहीं, ऐसे बताऊ, प्रधान एक साल में दतुइन करत है, एक महीने में नहात है ठंडी में। अब इतना दूर बैठे हैं, तो नहा के का करिए? हमरा हियाँ जब भी न बताए। मुँह के नहा तो सुरती के नाते। अच्छा। ये सुरती छूटत ना आवे। ये भी देख एकदम मेहरारू हमार धक चापे समय। सुधर गया ना? अरे तो राजू अब कैसे सुधर जाए, अब सोचत है छोड़ दे। और हो दादा, ऐसन करा ना। हाँ। और कौनो काम बा? पेंशनिया हुआ हमार। पेंशनिया? हाँ। कहवाए रहे, कहे रहे केवाईसी कराए लेत, केवाईसी कराए है। बुढ़ाए ना, अब कहाँ जाई, एक हमार बेटो अब ससुरवा सुनबई ना करत। ओह, ओका चला जा ना, केवाईसी कराए लौठा लागे। अब गए एक दिनवा आँख खोलाए है, कैसे धीरे धीरे आए है। केवाईसी कइ देइहैं, औंठा जब लगउबा, हाँ। ओटीपी आए, ओकरे बाद केवाईसी होइ जाए, तब पेंशन आए। अच्छा। हम जिले बात केहे रहे, बस बताए न कि जितना जितना जने केवाईसी नाय भय बे, उनकर पेंशन अबे ना होई पावे ना, ते अपन डाक में खाता खोलवाए लें सब। चला ठीक बा। नाय त कह दिया नरेगा के पैसे ना आए और आवास जवन पे मजदूरी ना आए। जब कहे तब अपने जान में अब ना जात हैं त का करी हम? चला ठीक बा। ऐसे न बजाना हो दादा। जा पतोहिए के पठाई दे। हाँ। उसे दस्तखत करवाओ एक बार। पतोहिए से? हाँ। भेज दे तब? हाँ, जा भेज दे। हमार दस्तखत न होए का? ना, अरे तो फार्म भराए पतोहिए के नाव, दस्तखत तोहार होए। पढ़े लिखे ना आई है, जानता ही है, पहले बूढ़ पुरानी पढ़त लिखत हाँ, तो जा भेजे पतोहिए के। तो हमार पेंशनिया लगवाए दी है। ठीक बा, ठीक बा। केवाईसी करवाए ले, पेंशनिया आवे लागे जाना। केवाईसी करवा देता, हमार एक बेटो सुनत ना, ले लिए सब कुछ। अच्छा, चला ठीक बा मुंशी। इनका भियान लिया जाए के। चला ठीक बा। बैंक में घनश्यामपुर ना, इनका ले जाए केवाईसी कराई दिहे, और अपन तेले सेले भरे के ले लिहे। कह दे देइहैं। दे दिहे इनका 500 रुपये। 500? अरे, अकाज करिहैं, वही बैंक में लाइन लाग रहा, दिन भर अकाज करिहैं। चला। जेतना तो उतना दूर लिया जाए, हम अपन एक फाइल पूर कर लेबै। चली तो प्रधान। हाँ, चला। नमस्ते। नमस्ते। जा, जल्दी से भेजा। भेजा। हमें जाए के ब्लॉक में मीटिंग है मुंशी। ब्लॉकिया का प्रधान, का बुलाए रहा? अरे, बैठे बैठे भौजाई। बैठे। और बतावा। और ठीक बा। ए मुंशी। हाँ? एक काम करा ना, तू ई ले फाइल एका, और जा सर्वे कइ के चला आवा सवेरा। में? हाँ, कलम ले ले, बाटू भले। हम तो भले है। भैया ना है का? नाही, गहन कमाई। अरे, तो भौजाई। अब बे का कुल बतलाता है। अरे, भौजाई रे के हाल चाल हम कहे पूछ ले। हाल चाल पूछ ले, हम आई है अपन साइन करे के, तो का कह जात है, तू हाल चाल पूछे और बतावे। चाहे अम्मा के का घर दुआर गन्हात है। ओकर बात ना भौजाई। तोहाँ कुल मिले, जितना लाभ बा, पहिले तोहाँ के मिले, दूसरे के बाद मिले। अबे तक तो मिले नाई। अरे, नाही रे, कुर्सी हरी कैले। हम भले। अरे रे, हरिये कैले। नाही, हम भले यही ने कहा। अरे, रच के लगा कैले, वो तो नाही, ठीक रहे। बतावा। अच्छा, महन के ई बतावा भौजाई। सही से बैठ के रहा। कहो भौजाई, दस्तखत करत हो, अंगूठा लगावत हो? दस्तखत करी थे। दस्तखत करत हो? हाँ। कलमिये त नाई बाटे। अब कलम जा लेके आवत, तू प्रधान आ, कलम उलम नाई धरे के। एक काम कर तू भौजाई, अंगूठवा ही लगा दे तुम चाप के। काहे के? हम पढ़े लिखे है, काहे का अंगूठा लगाए? ए देखा ना, यही अंगूठवा ना। अच्छा, छुआ दे। अरे भौजाई, एक बात बरज के छुआ ना देत हो। अरे, तुम्हें शौचालय मिल जाए, आवास मिल जाए, जितना लाभ है आवत गवर्नमेंट, कुल तुम्हें चापम चाप मिले। ये सोच के तो हम कहे जिताए है कि कम से कम कर रहे हैं। भौजाई, बात है। अच्छा, सही बैठा रहा। अरे, तो का बिगड़ जात हो? चाहे ना ये कुल जवन बतावत हो। चाहे तो बतावत ही हमका कुछ नाहीं मिले बा। अरे, त नाहीं मिले बा त समझा ले, त तोहें कुल मिल जाए, पहिले तोहें के मिले, बाद में पूरे गाँव के मिले। तब तक तो कुछ नाहीं मिले। अब का जानी कहिए मिले, ना घर दुआर बा, ना कुछ बा। ए ठंडी में केतना नरक बा हमरे घरे। अरे, जान त। अच्छा, सही से रहा। अरे, तू तो बिगड़ जात हो। चाहे न तुम्हें आवास शौचालय? काहे ना चाहे, वही भी तू दस्तखत करे आए हक जाए, औंठा सौंठा और लिख पढ़ दे, कम से कम हमारो घर दुआर बन बिगड़ जाए, मिल जाए। समझे कोशिश करा रच के। समझत तो है, अब बतावा जहाँ साइन करे के होए, कह दे। तब दस्तखत ये कह दिला कलमिये। हाँ, दा। कहाँ करी? यहीं कह दी। ठीक बा। और तोहे जल्दी से जल्दी आवास मिल जाए जानू। हाँ। लेकिन बतिया हमार समझ लेहु रच के। हाँ, समझ लेबे तोहर बतिया। ठीक बा। जब पानी उनी पीबू? नाही, हम पानी उनी नहीं पिए। अरे मंगाई दे पानी उनी। नाही, हमरे पियास उआस नाही लाग बा। हम इहे कहब, खाली हमका आवास वास कुल दे दे बस। ऐसे न भौजाई। अच्छा, सही से रहा। हम कहे कि अगर तोहे बाजार उजारे लियाए चले के होए, हाँ। तो बताऊ, हम वहाँ लियाए चलब। नाही तो भाई, हमरे बाबू बाजारे उजारे जात हैं, जौन कुछ घटत बढ़त है, जात हैं, लई आवत हैं। जैसे ब्यूटी उटी पार्लर चले के नाही, ब्यूटी उटी पार्लर जब जाए के होए, तब देखा जाए ना। अबे घरे के मालिक बाबू अहन है। अरे तो बताऊ, हम वहाँ लियाए चला। अबे मालिक को नहीं ना है ना, उनसे पूछ ले, तबे हम शायद कुछ करी थे, अपने मर्जी से ना करी। अरे वो तो अच्छी बात है। हाँ। ठीक बा, अच्छा भौजाई। तो हम चलता ही प्रधान। चला। बाप रे बाप, तो करंट भर गया। एक दस्तखत छुटी गए। का चली जात हऊ तू? तोहार देख के पागल। ए हो, सुनत हऊ? हम जात है तनी फील्ड में, अब्बे आई। लिपस्टिक लगाए बाटी है। अरे तो जान लिहा कि आज साला कान। का हो, केहू बा ना का? केहू बा हो? नहीं प्रधान, बाटी है। बाटू? अरे भौजाई, एके दस्तखती छूट गई रही, तो हम कहे चली कराई लेई दस्तखती है। केहू कहवा दिया होता तो हम खुदे चली आई होई। अरे भौजाई, बात है उतनी दूर पैदल है, तू हम साइकिल से चला आए। अब हमार काम रहत, का करी, तब अरे के करबे ना, समझत है भौजी, कितना भी दे हम प्रधान भाई। अगर भौजाइन के सेवा न करता है, तो कौन प्रधानी हो बतावा? भैया, कैसे मनबू जनबू हमें? ए भौजाई हो, कलमिये तो ना लिया है, कलमिये बिसर गए। देखे हम बाघरा में। कलमिये दाएं मिलत बे, एक्कौ देखत अही। का जानी कहाँ बा ह। देखाता। कलमिये ना मिलत बा। इहीं धरे रहे, का जानी का होई गई। जवन चीज हुई है, जहाँ धई देना, एक्कौ मिलत नाई, एक्कौ दाएं। जब देखा तब। के है? ये भौजाई, हम प्रधान है। प्रधान है तो ये काहे तो वही बाहर रहा, कलम हेर के लेके आवत है, काहे चला आया? अरे धीरे धीरे बोला, धीरे धीरे। धीरे धीरे बोला। इतना जोश जिन बोला, बहरवा सब सुन ले। हम कहे चली वही दस्तखतिये कराई ले। तो का वही कुर्सी फुर्सी दे के वही बैठे रहत, काहे चला आया? अरे भौजाई, बैठे बैठे ही दस्तखतिये के आखिर बैठे, बहरवा कर दू बैठे। तो आखिर इहूँ तो ऐसे करबू। करत त है ये दस्तखतिये, हमार त काम बाटे, कैसे घरे दुआर ना बाटे के मिल जाए, कैसे का कॉलोनी सलोनी। ये कॉलोनी जितना स्कीम आए भौजाई ने, कुल तोहे मिले। अब तक एक्कौ मिली नाई, खाली इहे डींगे था, मिले, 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 कहिए मिले? तोहे शौचालय मिले, आवास मिले, जितना होए पूरा तोहे। का बिगड़ जात हो? बिगड़ जात हो। तो कै बार रख, बार ना रे, हुआ तो सही उड़ से नाई बैठत बनत है तोहसे। भौजाई, एक तार हमें लागत हाथ लपकाए हुआ मजे के। नाही, हम छिनरा उनरा प्रधान ना है, ऐसे जिन समझा हमें। देखात तो ऐसे ही है। नाही, भौजाई, तुहू हो, हम छिनरा प्रधान बिना कहे तो सुने चला आया घरे में। अरे, भौजाई, अब इहे यही देखा। अब जातन हम ना आई यही, ना आई यही। अरे तनी धीरे धीरे बोलतू ना, बहे तो आए हो जाए भौजाई, समझत ना है। वह मैं कॉलोनिया को था बनाए तो ना, अब तोहका मनई बनाई दे। काऊ काऊ चाहे भौजाई, बिगड़ा जिन। जवन जवन दे दे बा, और काऊ चाहे। अरे भौजाई के बात। आई है, साइज बैठे रहता। अरे हम साइन करवावे आई है ना, का हथवा पकड़ा था? अरे तो दस्तखत करवावे एक बार तो दस्तखत हमें बताए थे, हम खुदे कह देबे, इतना गंवार ना यही। अरे भौजाई का तू बिगड़ जा। चली देखी हो, खाली साइकिल खड़ी बा, नातो बात ना आवइए रहे। नात मात आए होते तो आज मिठाई खाई, मिठाई, मिठाई खाई। तो ये हाँ बाप। का होत है? प्रधान आए रहे, दस्तखत करवावे। दादा, ये दस्तखत करावे यार, एक दस्तखत ही छूट गई रहे। घर में दस्तखत करवाई जात है? नहीं भाई, यह दस्तखत करावे आए रहे दादा जाना। और अच्छा। कौनो बात ना, दस्तखती हम कहीं बैठी रहन भौजाई, हम कहीं कह देता। अच्छा। करे प्रधनवा? अरे। बाहरे दस्तखत करवाई जात ना, घर में करवाई जात है। गड़बड़ जिन समझा। हाँ? बाहर चल, बाहर चल। घर में दस्तखत करवाई जात है? नाही दादा, हम कहे भौजाई। हाँ। दस्तखत घर में करावत रहे, हाँ? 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 इनका गोदी लेके आज तब छाप पेचिस पहले लगे। के बा हो? के बा? जा, जा दे। के बा? दादा जाए दे। का बा? दादा जाए दे। ए, आ रहे हैं घर में छिनराई करे हमरे पतोह से। दस्तखत करा। प्रधान है गाँव की। गाँव प्रधान है। चापा दे दिए ना, फेफड़ो फड़ो जाम हो जाए। घर में दस्तखत करवा जात है। घर हम का लप्पा था, हम चली गए, कला माने पीछे पीछे हिल गए। तू कम ना हो। जे घर में जे, जे, जे। अच्छा ना। आवा दे, इनकर ससुर प्रधान है, इनकर साइकिल की धइले। ए, आई, खड़ा कर, आई, खड़ा कर बचई। हाँ, का खड़ा कर, रुक जा। खड़ी के कोई बांध दे। आवा।